इतना कौन गोड़े क्या है हमका, अब अकेले गोड़ी का करी, का गोड़े पड़बे करी अब। का हो? ई का खोदत है यार, गंजी का? गंजी दिखा दिया यार तोका, कौन गोड़त ही? अरे हाँ यार, ई दूसरे चीज के पेड़ आ। यार, तुहिन हियाँ काम करत देखात है और क्यों ना देखात? के करे? अरे यार, तोहरे मामा हरे करे के चाही। मामा, अरे मामिन से परेशान आ हमरे। कैसे हो? अरे यार, वही में सब बैठित रहत ही, उन्हें सुनत रहत ही, और का? मतलब मेहर गुलाम्मा है इस तरह? हाँ। अच्छा। और काम हमका करे के भेज देत हन सब केहू। तो खातौ तुहिन होबे ज्यादा ननियौरे महा ना? खाना वाना बहुत कम मिलत भाई। हाँ, शरीरिये से यार लागत है, सब एक एक ढांचे जनाता है तो है। तो फिर बतावा। तो का बताई, तू है एकदम महालंठ। कैसे हो? तोका यार घरे चला जाए के चाही। अरे यार, घरे चलत जाबे करी यार, लेकिन घरे जाई तो घरो बिगड़ा जाई थे यार बहुत हम। काहे बिना यार? अरे यार, पता नहीं यार, हम जब जाई थे भाई, पापा यार हमरे बहुत बिगड़त हैं यार। पैसा वैसा ना देते का? कुछ ना देते न यार। अरे यार, तू घरे काम साम करबे न करत होबे त का देइहैं? यार, इतना काम तो करते ही यार, हियाँ त करते ही। तो हियाँ करबे त घरे वाले पैसा देइहैं? अरे यार, अब का करबे करब फिर हम? हमार तो कहा माना गुरु, तू निकल ले घरे अपने। चला देखा, जौन होई अब समझब तो फिर बतउबे। का करे बतावे, अब का हम तोका फिर अबहीं आए कहबे कि नहीं हमका बतावे आवा? सही कहता इहो बतिये। तब वह चीज ना, अगर हमार कहा मान्या तो जाए आज खाना वाना खाया बढ़िया से, और बढ़िया बोरिया बिस्तरा भरा पे लेके निकल। चला ठीक है, लेकिन गोड़ ली तनी तो फिर चला जावे भाई। मतलब जात जात कमवा कई के जाबे। यार, वहीं घर जाओ तबो बिगड़ा जाब ना, गोड़े के तो पड़बे करे। अरे यार, ननियौरे महा यार, कैसे बिगड़िहैं? इतना दिन से बिगड़ जाता ही, अब कहता कैसे बिगड़िहैं? अरे यार, हम कहते ही मामा के अपने उठा के चढ़ बैठे। यार, मामा सही न है। अच्छा, मामी खराब ही हैं। हाँ। सही कहता, उनका तो चीजिया कही ना सकता जौन बताए। हाँ, तो फिर? चला भा गोड़ ले आई तो यार, देखे हम कहे यार, रोज रोज तुहिन खेते में देखात है, चली पूछित का मैटर है। अच्छा। गोड़ ले भा, गोड़ ले। मामी, खाना दे दे। आइ गया घूम के। घरे कौन गोड़े? बहुत कौन गोड़े के रे, देखात ना अब हम काम करते ही। अरे दे दे, बनाए तो ले आ। अबे बन, तोरे मामा खाए ना बड़न, कैसे दे दी हम? तो मामा ना खाए हैं ना, हमका दे नहीं सका, तू काम कइके आवत है। बिना उनके खाना खाए हम केहू दीत नाई, चला आए बाटेन। का जनी कहाँ घूमिए टहरिए चला आइए, जाओ जेकर कमो सुनत है उन्हें कि हम खा, काहे हमरे के हम आए बाटे खाए। का भा? मामी, तू दे दे खनवा। अबे खनवा भैया हम बनाए ना है ना, कहाँ गए रहे इतनी देर से? घरे कौन गोड़े? हमेशा तू खाइन खा देखा था, कौनो काम हम होत ना, सब पूरा गोंडा है, कोई एक कौन गोड़ के आया है? गोड़त रहे, भूख लागे, चला आए है। दादा बनाए हुआ खाई ले, फिर अबे हम बनाए ना। खेत तो तहा गोड़े गेरेन, खाना हम काहे दी? जा दे अपन खा, हम ना देब। अरे तो दे दे, कबो तोहरो काम करे रही है तो हम खवाए देब खाना ना, बनाए ना तो कहाँ से देई हम? कबो सुनत है ने हम एको काम। कल कह ले चलो भाई हमका तनिक बाजार लिया चला, गए ने कहन जाते खेत गोड़े, जाए गोड़े, हम देब ओब ना, हमरे अबे खाए ना बाटे, चली इनका हम खाना दे दी। चला ठीक है भाई, हम बनाउब तो देबे फिर। चला ठीक है। हाँ। हम चलते ही बैठे। चला ठीक है, बैठा। आई जाइए का जनी कहाँ से बन बन। जो भी आई गे भैंसी में। ऐसे सही अपने घरे होइत, कम से कम खाने तो मिलत, भले बिगड़ जाइत। ई सत्यमो का हियाँ बैठ के रोवत है का ही? चली देखी तो। का भाभी, काहे रोवत है? खाना मांगत रहे, मामी ना दी। खाना ना दी? खेत गोड़ के आए तब। चला तनका बताई, आओ चला घरे। कहाँ बाटी आज इनके बताई, हियाँ डब्बू तो। कहाँ तोर चाची? छते पर गए हैं। आओ चला। बस ये छते बैठ मोबाइल चलाऊ ही है। का भा? खनवा काहे ना दिहु एका? तू खाए ना रही बिना दीन ना है। अरे हमसे का मतलब है? मान ला कम पड़ जाता, उनके के हम करत हैं, जाओ नहीं के हम खा ले। यानी मतलब हम ज्यादा खाई थी? ज्यादा ना खाते, मगर हम कहे भाई कम पड़ जाए। अबे हम ना खाई, तू ना खा रहा। अरे तो इनका दई देवा करा, भूखा रखे देम काम कइ के ऐसी। बहुत ढेर खाबो करी थे। बहुत ढेर ना तो का थोड़ खाते का? देख के गुस्सा आता रात उकान किया है। का करे यहाँ आके रहा थे ने? इनके घर दुआर ना आवा का? तू का करे हियाँ आया है? हम तो बियाह के आए ही। बियाह के आए थे, ना रही हैं, यहीं बतावत ये। हियाँ कैसे रही हैं? जाओ नहीं कि हमरा दुइ ठे गदेला बाटे नहीं से ने, उनका देखी कि इनका देखी हम। तो देखे के का ते खनवे त मांगत ही। हम जोन बिन बटोर के रखे रही अपने गदेला के दी कि तोका दई दी? खाना दई दे ओकरा, ज्यादा जिन बोला। खाना ना आवे तो कहाँ से दी हम? देव अब ना करब, बस बता देते। जाओ नहीं के हम करत हैं, नहीं के हम खाएं बस। इनका यार का करी हम? अब हम का बताई यार, मेहरारू तो है यहीं। खाना दे दे, ओकरा बताई देत ही। जब कहा थे ना देब तो ना देब हम। जा अपने नानी के हम लाई लेना, अपने बड़की मामी के हम लाई ले, का हम आई नहीं का? तो नहीं नानी घरे तो आया है। तो उनके हम अपने के हमसे ना दे करब, बस हम ज्यादा बनाइत ना, थोड़ा बनाइत है, एकदम मस्त बनाइत है। मी देब ना हम, तोरन भरे के बनाइत, अपने भरे के, अपने दू ठे गदेला भरे के। कौन हूँ ना देही ही? ना देही यार। तो उनसे ना बताया है भाई करा से? अबे वो मिलबे ना है बहन ही। जा देखा कतो हुई हैं। बता दे भैया, सबको बताऊ। चला तू खाए ला, उनका जाए दे। चला, का छत पर लेके आऊ?